बहुत नादान है कि बहुत, बहुत हम जीतबू ना तू। समझ गया हमारा? कार्रवाई करे यार तू। कैसे काम करे, दिखता करे, माछर आग लेके चोर चोर। हम नहीं चले। अब ज्यादा बोलू जिन, तू बहुत आगे जाती है। आगे ना जाती है, मैं इज्जत से खाना दे दूँ बस। अरे साहेब, अरे हमारे साहेबो गिर गए। पेलू। अरे साहेब, तू तो अबे साले पेलू पंडा को पेल दिया। भौजी। हाँ बिट्टी। हम जात है, बहुत ढेर दिन होइ गया है। अरे तो दुइ चार दिन और रुक जाते बिट्टी। नाही, फोन ओन आता है, धान ओन लगावे का है। तो रुकबू ना? अब हुआँ फोन करत है, कहत है, "आवा, धान लगावा, आवा।" चल ठीक है बिट्टी, फिर का करी, रुक जातू तो सही रहा। अब आउब अगले साल। चल ठीक है। चला जात है, हैं? कहाँ बिट्टी? जात है, फोन कर सब बोलावत हैं। घरे जाती है? हाँ, घरे जात है। एक आध दिन और रुक जा तू। अरे, सब तान खा लेता फोन कइ के। इहे होत बियाह होए के बाद बिट्टी, नैहर हम टिक ना मिलते। चला ठीक है, फिर जा। चला पैदल जो उधर जाबू, गाड़ी जाबू, सवारी से। हाँ, हाँ। हइयो ना, नहीं छोड़वा दे। चला ठीक है, फिर जा बिट्टी। नहीं, चार दिन के अपने खिया रही, तब फिर हमरे खिया रही, हमरे कहूँ ठिकाना लागत ना। चली हम बाई की जात है बॉडी। जा तू ना। टूट लकड़ी लगे पकड़ा का बताई, अब की जौना धान सान लगावे के रहन, लड़को एको रुपया नहीं भेजत है। बाबू जात है घरे। जात है बिटिया? आउ का? का भा? कुछो नहीं, फोन करके सब बुलात है। अच्छा। हाँ। तो जा फिर, ना रुकबू तो जा भाई। विदाई ना दे, जा जल्दी। जैसे उन भौजी, भाभी, अरे सब केहू कुछ देबो ना भाई विदाई, तू ऐसे कंजूसी करते है। अरे बिटिया नहीं देहन तो हम तो वही अबे। तू हाँ, जब जब आए यही विदाई देहे ना, यहाँ बताओ तो विदाई दे। जा अब की अबू तो देबे, अब बेटौने भेजबे नहीं भैन एको रुपया। भौजी के गहना या बहरे फेंक उठा है, बाद में हेरिहैं घरे में, और अपने में काटत मारत रहिहैं। हमहू जात है नहीं, हमरो ना लागे, जाइत है आई उहू का। अरे, हाय भगवान, मा गहनवा का होइ गवा? अरे, मा गहनवा तबे मी रखे रे, का होइ गया रमो? के लइ गया मा गहनवा? दीदी से पूछे बताई, के लइ गया? भगवती गाड़न पता नहीं कहाँ से गेहूं लइके आवत ही, मेहरारुअन का परेशान कइके धइ देती, इतना गिनवा ना कि पूछे। हे दीदी। हाँ। वही अलमारी में गहना रखे रहे, देखो का हेरत है, मिलत नाहीं ने। नहीं, हम नहीं देखे, वहीं जाके देख ले ना। तो जानतू ना? नहीं। लेकिन हम तो गहना तोरे सामानो रखे रहे, हम कुल हेर जाले, कहूँ पावत ना ने। तो हमारे सामानो रखे रहे, तो एके मतलब हम लाई लीन का? हम नहीं ले, जाके देख ले। तो भैया तू ना लू, तू ना जानतू तो हमार गहना होए का गवा? जब होए का तो हमका का पता, हम नहीं जाने, लेकिन हम गहना वहना ना ले। लेकिन दीदी हम तोहरे सामने देखे, तू ही देखे रहू मा गहना धरल। अब देखे के मतलब है, एके मतलब हम लाई लीन का? का मतलब का है? मतलब का हम पूछत हई ना, देखे हुआ, धरे हुआ, दई द्या। जब हम धरन ना, लेहन ना, तो फिर कहाँ से दई दी? ठीक है, जा तो एक दाईं और देखब भाई। हाँ। जब ठीक है। हाँ, तो देख ले। देखे तो रखे। इनका गुजरा का कुछ हेरा जात, हमारे के लगे आई हैं, कानी के जैसे हमारे रखे रही है। अरे चीज एक नहीं खाया। अरे कहा थे भौजी, खाली है? गलती गाड़ू शादीशुदा है तो का देखात नहीं है, खाली कहाँ है? अरे काम करे का है, का पूछत है, मैं का नहीं पूछत, बियाह भा नहीं भा। अरे तो का काम है? धान लगावे का है। धान लगावे का है? हाँ, हमरे खेत में दू ठी मनई कम पड़ गया है भाई। अच्छा, तो मजूरी 300 रुपया है। कहाँ 300 है? 200 रुपया कुल चलती है। कुल 300 आ, उ जमाना लद के चला गवा 300 वाला। देखा, हमका पैसा नगद चाहिए, देबे तब तो हम चलबे। हाँ, पैसा नगद देब, लेकिन 200 रुपये दिहाड़ी है। 200 पे हम ना जा, 200 का गवा यहाँ ससुर का धान लगा लगा कर यहाँ पिराए लागत। और जो मैं यहाँ का पागल है जो ना यहाँ। उनके काम कौनो ना हो, हमरे बहुत काम है, गेहूं बनवे का, चाउर बनवे का, सब बनवे का। चला ठीक है, चली आवा फिर, लेकिन केस कहू जिन, 300 रुपया हमका देत है। हाँ, ठीक है, हमार 300 रहे, बाकी सबके 200। हाँ, लेकिन केस बताऊ जिन। ठीक है, हम आवत है, फिर चलत हुआ। हाँ, जल्दी आओ, थोड़े खेत में सब बने जाए क्या। ठीक है। जाई, समय होइ गया है, नहीं तो मोटुओ लाए हमका। हम तो सुने ढेर मनई के यहाँ हो, इहो मनई नहीं देखाता है। चल। ए दीदी। हाँ। हमार गहना तू ही रखे, हमार गहना दे दे बस। अब देखा, ढेर के बोलू जिन। ढेर के तू बोलू जिन, समझू कि नहीं? अबे हम खेते में आए, उते मान तू बउआल की तरह हमारे पीछे पड़ी, हम तोहार गहना लेहे ना आए। तू ही हमार गहना धरत देखू, तू ही हमार गहना दे दे और ढिठाई बतला जिन, चोरी करा, ऊपर से सीना जोरी करा तू। हम कहत ही कि हम जब लेहे ना आए ही तो हमका ढेर के कुतुन्नी जिन बताओ। हम देखे हैं भले, लेकिन हम तोहार गहना लेहे ना आए। तू देखू, तो आखिर और के हमार गहना लग जाए। तू ही हमार गहना ले लिया, हमार गहना दे दू बस। नहीं तो भाई, तो कभी झोटी उचार के तो हम मारब, हम पटक के मारब। अच्छा, इतनी बड़ी हिम्मत तो है, ओका झोटी पकड़ के मारबू। जब हम लेहे ना आए तो भाई काहे के मारबू तू? झोटा पकड़ के ना। हमार का झोटी उचार के मारब, हम भी हमार गहना दे दू बस। देखले तो देखले। बहुत नारा लेके बहुत, बहुत बहुत। का भाई करे यार तू सब? ए, मोटकऊ कहाँ से आई गन? ए, हमार गहना दे दे, तू बोले जिन बस। तू जा हियाँ से घरे नीचे हो, पहले धान लगाओ, क्या किया? लड़ाई करे आ जा तू। अच्छा, तो का धान पड़ी है, यहाँ हमार पूरी कमाई है, हमारे मनसेधू के माई बाप कमाई लेन चोरा के धई लेनी है। तो दिहाड़ी देता है, काम करिए कि यहाँ लड़िए तो। तो दिहाड़ी से मतलब बा ना, तू बोला जिन ढेर के। तो जा घरे, यहाँ इनके काम करे जाएंगे, पैसा देता है, कोनो मजाक। तू मानबू ना, ठीक है, हम तुरंत पुलिस वाला फोन कर हमका तो पुलिस उलिस का डर नहीं है, जो नवा खाओ, जनता को काहे लेही, जब लेहे ना काहे डर। ठीक है, तू ही अच्छा, जा, जा, तू सुबह जा यहाँ से। चला, तू काम कर, यहाँ फालतू बैठ के दिहाड़ी लेती है। अरे कुछ नहीं, चोरी के तब भी आई गई ही हम मुंह उठाए के। तो बिना चोराइन के कह दे ऐसे तो कर। दई झार के नाती हमका झूठे चोर, हम चलते भाई, हम उनसे बताई थे। ये तुरंत। हेलो। हेलो। हाँ सर। हाँ। सर, आप चले आइए, यहाँ लफड़ा हो गया। मेरी जेठानी मेरा गहना चोरी कर ली है और दे नहीं रही है। जेठानी गहना चोरी कर ली है? हाँ सर। हाँ। आप चले आइए। हाँ। हाँ, आप चले आइए तो फिर उसके बाद मेरा गहना दिवा दीजिए। अरे, पेलू पंडा के इलाके में चोरी? आता हूँ अभी। हाँ सर, मेरा कहाँ पे आना है? धनवाड़ा। धनवाड़ा? हाँ सर। अच्छा, अच्छा, वो धनवाड़ा लाट के पास आना है? हाँ, हाँ, हाँ सर, वहीं आना है। वहाँ पे तो बहुत अच्छी अच्छी बीवियाँ रहती हैं। अरे सर, पहले आइए, मेरा गहना दिवाइए, बीवियाँ के चक्कर में ना पड़िए। चलो ठीक है, आता हूँ। ठीक है, ठीक है। ठीक। अब इनका छुतहरियो के हम बताई, जहाँ पहीं चार ठी डंडा ना, तब इन सारा बकैती निकल जाए। मिलेंगे, दे देंगे। अरे चभोकन हवलदार। अरे साहेब, कम से कम तेलवा भरा लेहे होते हैं मैं। अरे चभोकन हवलदार, अभी पगार उगार आई नहीं है, गवर्नमेंट पगार नहीं दे रही अभी। अब चलबिया कि हुआँ मेहरारू हुआँ केस लिखाए यहाँ। अरे साहेब, उतर के चले के पड़े। चभोकन हवलदार, देखा नहीं, डाल द्या मुँह ना हमरे। अरे साहेब। हाँ, चलो। अरे, कौने इलाका में आई गए साहेब हम तू? अब देखत तो है, हियाँ नारा गड़िया में चढ़िए में हमका लई चलता है चांटा में ही। चला जल्दी जल्दी। ए साहब, एक पकड़ ले, निपुरवा त चलबो करी, ये अटकावत ये है। अरे चभोकन हवलदार यार, तुम यार सीनियर मैं हूँ कि तुम हो? साहब, तोका कहे टंकी फुल कराए रहा करा करा। जानता जंगले में कौने जगह खड़ी होइ गई गाड़ी, अब कैसे ले चली? अरे मेरा नाम है पेलू पंडा, जिसको पेलता हूँ देता है अंडा। इसको बुजरिक ले चला, वहीं बहा दे छिनारी, पैदरे चले हो। अरे चलो यार, एक ही लवारिस गवर्नमेंट की गाड़ी बची है यार। साहब, एक जने दिखाता है। ए भैया, यहाँ बताओ। ओए, सुनाई नहीं दे रहा, कैसे चिल्ला रहे हैं? का बा साहेब? अरे, रमकल्ला का घर कौन सा है? अच्छा, नहीं यार, धनवा लगावे, धान लगा के जाते नहीं यहाँ से। कौन घर है उनके? वाह बाटे साहेब, वाह दिखाता है। चलो साहब, घर मिल गया। हाथी सुन, अबे माल ओल है गाँव में बढ़िया? अरे ई साहब का बात करता है यार, उन्हें गाँव में आए के। अबे मेरा नाम है पेलू पंडा, जिसको पेलता हूँ देता है अंडा। तब यार गाड़ी लेके पैदल जाता तू। पैदल नहीं, ये तो हमारी पुरानी सवारी है। ए बे चुप, साहब इससे बात करा जाए बदतमीज। भागो साले, कहाँ है रमकल्ली का घर? जाओ, हेर लो। जाओ, तुम पाएंगे ही। अबे पेलू गिराएगा का बे? अरे साहब। अबे ओ पेलू। अरे साहब। अरे हमारे साहेबो गिर गए। पेलू। अरे साहब, तू तो बेइज्जती अबे साले पेलू पंडा को पेल दिया। ना खाना खाया साहब, इतना वजन है कि। अबे पेलू पंडा को पेलवाने लाया है का बे यहाँ पे? मारबे, बेइज्जती करा देबा साहब। अरे यार पेलू पंडा, तुम्हें साले ये नहीं दिखता साले, ये नारा बांध रखे हैं। अरे साहब, एक लौंडिया दिखात है। बुलाओ, लौंडिया दिख रही है तो। ए लौंडिया, हियाँ आओ। डांस करने वाली है कि और कोई? लग तो रहा ऑर्केस्ट्रा वाली है। ऑर्केस्ट्रा वाली है? हाँ साहब। तो चला पहले ऑर्केस्ट्रा कराओ जाए। हाँ, मजा आएगा भाई, चौकी उठाने नचवा जाएगा। हमार जौन तोरे हैं वसूल होइ जाए। आ लौंडिया, ये मारा हमारा सामान खराब कर दिया, हमारे मेहररुआ बेकार हो गया साहब। अरे चभोकन, चिंता जिन करा, हमहीं थाम लेब। अरे साहब, जौन करा है पहले ओका करा, हियाँ चला साहब। अच्छा, रमकल्ला के बुलावा। ए रमकलिया, रमकल्ले, आवती, आवती है। हाँ साहब, आइ गया। चला जल्दी तो, जेठनिया को हमरे पकड़ा, उनकी माँ गहना उगलवावा। अरे इनका सामनवा फूट गया। देखी तो। अरे चक्कर। कहाँ सामनवा फूटा है साहब? अरे देखी तो। अंदरवा फूटा है, बताई कैसे? सामान थोड़ी लेके आवे जाए के चाही, सामान उधर के आए होता घरे। ये तो सामान आए हैं, हम आए हैं। ए लड़की, ज्यादा मत बोलो पेलू पंडा के पास। साहब, बहुत उल्टा बोलत है। लेडीज यही ना है, इनका ठंडा कइ देइत हम। लेडीज पुलिस ला है तो बताई तो का बहन। बहन के पकड़ के मारी दो तीन डंडा, वहीं हो जाती सही। अच्छा साहेब, हियाँ मार पीट ना, जेकर बोलाए, जेकर खातिर उ काम करें। ए दीदी, हियाँ आवा तो, आवा तो है, आए हैं। गवा हियाँ आवा। अरे बुलाओ जल्दी। हम बुलावत ही। और वो हुमा काम उबाए है। आवा। अब तू पता चले। साहेब। अरे इधर आ, क्या शर्मा रही है? साहेब, नहीं है। का करे है? हम कुछ नहीं किए। चोरी, चोरी करे। चोरी नहीं किए, हमका झूठा बतावत हैं। डाल देब निपुर जाबू फिर। अरे ऐसे कैसे डाल देबे निपुर जाबे? ऊपर से चोरी, सीना जोरी करती है। साहेब, हमार गहना चोराए लीन, देत नाहीं नहीं। ए, चुप लौंडिया। का बोली, काहे के डराई? साहब से बात कर रहे हैं, बीच में न टपक। का लेहे नहीं हाथ, काहे के डराबू आए? हाँ। चला वहीं डरवाई थे। हुआँ चली, तोरे बाप का राज है हुआँ का? देख लो साहेब, ऐसे कहा था। अरे साहेब, हमार गहना दे दें बस, ये नहीं हमार गहना चोराए हैं। तुमने इसका गहना क्यों चुराया? हम चुराए ही नहीं, इसका गहना ये जाने ना। ये बहुत बोलती है तू। ये साहेब बहुत बोल रही है। इनका ले जा साहेब थाने। ले चला, इनका डाल दे निपुर जाए। हाँ, ले चलो साहेब, इसको अंदर ले चलो। जा, पकड़ा। चलो, चलो। अपनी टबेरा इधर लाओ। हाँ, रुको साहब, लेके आ रहे हैं। लेडीज पुलिस तो लिए नहीं, तुम कैसे ले जाओगे? अरे, हम लेडीज है यही। लाओ साहब, इसको लेके आओ। अरे, चला बैठा, अमुन, चला, बैठा। अरे साहेब, हमार सड़िया लइ जा, साहेब, हमार सड़िया कहाँ कबे निकल जाता है? चभोकन? का साहेब? साले, मैं अपनी पटा रहा था, तू अपनी पटा रहा। किसका फोन आ गया? हेलो, पहुँच गयो बिट्टी? हाँ, पहुँच गए। एक बात बतावे के रहन है। का? उहे तहार जवन बाहर पड़ा रहन, तो उहे हम धरे आई घरा मा। गहनवा बहरो रखा रहन है। हाँ, फेंका रहन तो हम जात रहे हैं, हम कहे लाओ धई दी, नहीं तू सब कटत मरत रहते। अच्छा, ठीक है। देखे साहेब, बाहर गहना रख के घूमती हैं, अब हमका नहीं, इनका लई जा। साहब, ऐसा करो ना। इसको ले चलो, डाल दो। हाँ, इसको छोड़ो, ये ले चलो। तुम खाली खोटा इसको बदनाम कर रही हो, ले चलो इसको डाल दो। अरे साहब, चला, ये बहुत हमका पसंदो आया है। चल रे, हम, हट। हट जा, समझे कि ना? साहेब, देखो। ए, चभोकन। हाँ साहेब। लिमिट में रहो। साहब, बहुत अच्छी लौंडिया है। साहेब जानता है, जा, जा, अपन केस वापस ले लेते ही। अच्छा, एक काम करो। हाँ। तुम उसके कान के पास जाओ, हम इसके कान के पास जाते हैं। काहे साहेब, का काम हुआ है? अरे किस करो, किस? किस दे दे, जल्दी निकल ले। तू सबे का है? अरे भाग, चभोकन।